अरे बिना चश्मा का हमका कुछ नाहीं देखात। काउ ले आई देखावत तो बताई दे, यही कुल रोज रोज ले आई, ले आई, हमें जिन देखावा करे। काउ बाटे हमें, खी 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 हंसा मत, बतावा। अच्छा, उहे जौन जानवर बा, हथिया मारा गा। ऐसा ही बिट्टी, कत्तौ हाथी मार देते हैं, कत्तौ गाय के मुँह में पिचास हुई गए हैं मनई हो। अब रहे लायक दुनिया बची नाहीं न, केहू इनका से बतावे कि जीव बनाए हैं भगवान, सबके बिना बनाए हैं, और सबसे खराब जीव अब है हम मनइये होई जात ही। देखा, हम ऐसे एक बंद कइ देहन भगवान घरे में पिंजरा में, और उसे सब घूमत हैं, केहू के तबीयत ना खराब बा, उनका से कुछ भर ना भर। लेकिन हमसे यही करत ही, मारत ही। आ जौन वीडियो वायरल होई जात है, उहे के बिना हमहू सीख गए है वायरल। हमार छोटकी पतोहिया कहेस कि जौन फैल जात है, ओका कही जात है। तब कहे, "अच्छा, जैसे वायरल बुखार होत है।" तो कहिन कि हाँ, जौन तेजी से फैले, उहे वायरल। तो हम कहे, "अच्छा, अच्छा, हमहू एक ठे सीख ले बच्ची, भले क्यों, आ सीखे में कौनो हर्ज नाहीं न। तू 10 ठे भाषा सीख ला, ओमा काल जात है, लेकिन फिर ओकरा अपने में कइ ले।" तो हम कहे, "उहे हाँ हो, उहे अब मनई के जीव है, सब के, जैसे मनई में जीव, वैसे जीव जंतु में जीव हो, देखे के चाही।" हाँ, तो का भा उ दिन हम कहे कि हाँ, जेकरे लगे जमीन होए, उ मत्स्य पालन करे, उहे मछरिया उछरिया पाले। मछरी खात हन केतना मनई, अब खबे करत हन, ओकर होत। आ जब हम वहाँ रहे ना, तो वहाँ देखे रहे ई कुल। देखा बिट्टी, बाटे तो दुई चार ठे उपाय, लेकिन जौन केहू सुने तब। अब बच्ची मोर 20 बरिस के बाद लौटी अहू, खराब कह रहू कुल, यहाँ के व्यवस्था, यहाँ के निजाम, आ तू सोचत अहू 20 दिन में ठीक होई जाए। बोले से नाय ठीक होत, हमहू जानी त काम करे के पड़त, लेकिन तनी धीरज धरे के पड़त है, धीरे धीरे कुल होत है। ओकरे बिना सुने के पड़त है, समझे के पड़त, सबके मिल के चले के पड़त है। ऐसे एक ठे बात तोहें बताई, अब हमका याद आवा कि हमरे समय में मैं तो बटबे नाई की है, कुल बाटे हम। अब देखा, हम सब काव के सब बाँटत गए, बाँटत गए, हेत, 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 हेत खेत कइले आपन, आपन। काहे ना एस किहा जाए कि हम सब मिल के खेती करी, एक दाएं में कुल होए। हे दुल्हनिया, जा पानी लेहे आउ रे। हाँ, त एक्के साथे कुल खेती बाड़ी किहा जाए हम सब मिल मार के। ओसे का होए कि एक्के दाएं ओका घेर ले। हाँ, नीलगाय के उत्पात त बाटे, पता बा, त जब घेराए एक साथे सबके मिल के, त सबके साथे रहे, त देखभाल भी है। आ कौन रोज चक लागत हो, रोज चकबंदी होत है तोहरे? हम्मे मत जिन बतावे आवा। आ जेतना जाए के रोज खियाई के चला आवत है उहाँ उकीलन के, आ जाए के उहाँ दरोगा के, कि जा फलाने के मार के आवा, फलाने के अंदर कई के आवा, ओसे कम मई लागे, सब केहू मिल के कई लेबा। तो ई ना खड़ी बोली वाली मैं से निकरा, एकदम बकरी बना बाटेन सब जने। आ मनई होई जा, हम में आई जा, अच्छा से सब कुछ होए, बढ़िया सब कुछ रखा जाए, किहा जाए। आ तोहें बताई कि हम जात ही ना, त डॉक्टर के लगे जाए एक बार, अच्छा प्रेशर उशर बढ़ा बा बिट्टी, यही के मारा हम्मे, हाँ, उ दिन उ बिटियो हम्मे कहेस कि काकी जिन छुआ करा, सब समय अपन मुँहवा हुआ ऐसे हाथ न लगावे के। हमका सब बहुत मानत है, जितना बिटिया बेटवा मिला बाटेन हमें। हाँ हो, हमरे दुई ठे बिटिया रहे त काउ भा, हमका जितना बच्चा हन, जहाँ जे हन, ओई कहत हन कि काकी एस किहू, काकी ओस किहू, हम सब होक सुनौ लेइत है। काहे दुई ठे बिटिया हन, आए तो का जनावर जैसन, ऐसन लंबी लाइन लगाई देई, और ओकरे बाद उनका छोड़ देई। एक ठे होए, दुई ठे होए, ओका पढ़ावा लिखावा, कुछ बनावा, तब ना, ई ना कि देई दे। हंसू जिन, काम के बात करत है। बाल बच्चा तोहरे लगे। आ जौन उतना ही जेका पढ़ाई लिखाई कुछ बनाई दे, ई नाय कि खेते में काम करे के बिना, लगावे के बिना। कहाँ गए रहे? सड़ीवा निक लागत। अच्छा, अरे पूजा रही हो, हाँ, उहे टोलवा में, बहरवा टोलवा गए रहे ना, तो वहाँ उनकर छोटकी जौन पतोहिया बा, हाँ, उन्हीं काऊ किहिन कि एक ठे छोट के मशीन और काऊ काऊ ले आई अहिन खरीद के, कहिन कि ऐसे वो बिंदी के कारखाना लगई है। हाँ, ये है टिकुरिया के। तो हम कहे, "बढ़िया, ये तो रोजे की चीज है, सबही मनई के लागत है।" तो कहिन कि ऐसे ही कतौ कलम के कुछ कैला, कतौ कुछ कैला। तो हमें समझ में आवा कि नाहीं, आजकल के बाल बच्चा सोचत हैं, खाली हमही से नाहीं कुछ कुछ कहित। तो हम कलकत्ता जौन हमार उहे बिटिया नाहीं रहत, बच्चा के बड़की बिटिया, ओका फोन कहे रहे। हाँ, तो वही समाज सेवक बिना कुछ चलावत है, उसे दुई चार जनी सहेली मिलके, का ओका कही जात है बिट्टी। अच्छा, एनजीओ, हाँ, हाँ, हाँ। तो कहेस कि काकी, हमरे लगे अम्मा बहुत कुछ बाटे नियम सियम। काकी काहे कहथिन? आए बहिनी, हमरे जेठौते के सब लड़का लड़की हमका काकी कहे, नहीं काका कहे, त हमसे अब कहू जाए के अपने बेटवा बिटिया कही कि हम्मे अलग से तू कहा माई, तो ओइसे हमका काकी कहिन हमेशा। हाँ, जाए दे, जौन कहे, मानत हिन, सुनत हिन, तो ओ हम्मे कहिन कि हम आवत ही तो कुछ बताउब, कुछ करब अपने जिला जवारे के बिना। तब देखत ही कब हटैन कुल, तो ओसे अइहैं। हाँ बिट्टी, देखाउब, जाब, ठीक, खुश रहा, चल आव। रोचक चौचक अवधी मसाला के ताई अवधी के अर्घान पेज का लाइक कीन जाए, यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कीन जाए और हाँ, बेल आइकन वाला झुनझुनो बजाए दीन जाए।